सास के सपोर्ट खातिर मारे होठ लाली, हल्ला करे कनवा के बाली। हम बोला कही। कस यार भैया, ई साइकिलिया तू कहाँ मुड़वा लेहे चला जात है यार? एपा तोहका बैठ के जाए चाहिए। का चाहत आ भैया, ना लादी? आई सारी जिंदगी एकरे ऊपर हम चढ़े, अभी हमरे ऊपर ना चढ़ी तो बेकार आए। अभी ऊ आराम मिल जाई, हमहू आराम मिल जाई। अरे यार भैया, तू अजीब आदमी है यार। दुनिया मनई साइकिल पे लद के चलत, तू साइकिल लादे चला जात है। एकदम अजीब है यहाँ यार तू। ओए ओए, हमार आँखी फूट गई, लो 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 लो, हमार आँखी फूट गई, लो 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 लो, हमार आँखी फूट गई, लो लो लो। ओए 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 ओए, हमार आँखी का भा यार भैया, बड़ा खुश है, बड़ा नाचत, बियाह हुआ था यहीं के का? नहीं यार भैया, हमार आँखी फूट गई, लो लो लो। फूट गई? हाँ हाँ, हमार आँखी फूट गई, लो। आँखी फूट गई तो नाचत है, एकदम अजीब है आदमी है का यार? हाँ भैया। रुका यार, तू यार मार नाचन पड़ा है। भैया, आँखी फूट गई तो नाचे बहुत मजा आवत, जान ल्या। आँखी फूट गई मनई नाचत ही। हाँ। पगले शहर है का एकदम से? हियाँ कौनो साइकिल कांधे पे ले जात बा पट्टी बनावे, आ कौनो ससुरे नाचत है आँखी फूटे के बाद। कौन दुनिया में चला आए हमहू, जाई देखी तो। 24 घंटा घूंघट में ये माटी हमरा अपना मॉडल। हेलो। हाँ मम्मी यार, ई नानक घरे तू हमका भेजे हा, कौने शहर में भेज दे हा? यहाँ सब पगले पड़ा है। कौनो कांधे पे साइकिल लेहे चला जात है, खुशी यहाँ कहत है कांधे पे साइकिल लेके जाब, और पास सब दिन हमहिन बैठे। और कौनो कहत है आँखी पट्टी बंधी है, आँखी फूट गई है तो मार नाचे पड़ा है, मार एकदम मगन है। कौने शहर हमका भेज दे हा, यहाँ पगले न है का, एकदम सब पगले पड़ा है। नानी, नाना हम आइ गे, नाना हम आइ गे, नमस्ते नाना। ई का करता है नाना? आशीर्वाद दे बच्चा। ई आशीर्वाद आटे? हाँ, हाँ। मतलब हम तोहरे गोड़े गिरते हैं तो हमका आशीर्वाद मार के देता, हाँ? यहाँ इसने दिन जात है। हाँ, नानी नमस्ते। अरे नानी खुश रहा, कहाँ रहा अबे तक का तो? ए नानी, ई का करती है नानी, नाना तू लोग? आशीर्वाद देता ही नाती। हम तोहरे गोड़े गिरते तो हमका फिर आशीर्वाद देते हैं। अरे उठ जा, पानी ले जा, बच्चा आया है। अरे नाती रुका, मिठाई रसगुल्ला जाओ। हाँ, ना, जा, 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 जल्दी लेके आओ नानी, छेना वाला रसगुल्ला जौन रखे हो। और बताओ बच्चा, का हाल यह है? सब ठीक है नाना, और बताओ हाल चाल कैसे हैं? सब जने बढ़िया हैं? बढ़िया हैं सब, सब। अच्छा। अम्मा बाबू सब मिले एकदम मस्त हैं, चकाचक। क्या नाती, खाए ला मिठाई रसगुल्ला लिया आया है तोरे बरे। अरे नानी, तू हमका बहुत मानत हो, हम तोका जानी थी, बहुत मानत हो हमका तू। नमकीन उमकीन यहाँ सब चबाए लियो ना। नाना, ई का बा, भूसा उसा लिया के दे यहाँ? भूसा देखा कहा था, 1000 रुपया किलो बर्फी आटा है। ई हमरे के यहाँ गोरू भैंस बकरी अरे नहीं, 1 किलो बर्फी ही नंबर 1 का बर्फी आटा। ई तो बर्फी यार। तोरे खातिर स्पेशल मंगवाए रहे हम। अरे नाना, हम एका ना खा। नहीं, खा के पानी यहाँ है। अरे हमारे तो बर्फी उर्फी देख के हमारा पेट भर गया नाना, अब हम ना खा। अरे नहीं, खा लेता ऐसे कि पेट भर गया, पानी पी के है नाना, एका रख दिया हो तू, एका रखिया। चला अच्छा, खाना वाना खाए ला फिर। हाँ, चला खाना खा बाबा, ई बर्फी उर्फी तो है ना खा। हाँ। चल। बैग वैग उतार दे। बैग उतार दे यार। हाँ। चला, बहुत थक गए नाना, बड़ी दूर से आए एक तो। चला, चला। ए नाना, जल्दी खाना लिया आओ, बहुत जोर भूख लगी है। बैठ बच्चा, यहीं बैठ जा, बैठ जा। हाँ, हाँ, बच्चा। बैठा है, जल्दी खाना लेके आओ। जल्दी खाना लेके आओ, बहुत जोर भूख लगी है। तो जौने शहर में चला आए हैं, घूमत घूमत पगलेन सारे से मूड ऐसे डिस्टर्ब होइ गया है बहुत। ले नाती, खाना खा। हाँ नाना, बड़ा जोर भूख लाग रही, कब्बे से खाना खाए बिना। ले आवा खाई। अरे चप्पल, जूता, पीढ़ा, ये सब का है नाना? अरे, एका जूता चप्पल बोलत है, ई अमेरिका से चपाती मंगाए रहे तोरे खातिर। ई चपाती या लकड़ी के पीढ़ा या ई मक्खन आटा है, ई लगाए लगाए खा ना। ई चप्पल शाही पनीर आटा है। शाही पनीर या? हाँ। एमा निरमा, साबुन, ई सब डिब्बा, बासन धोए अरे नहीं, ई शाही पनीर आटा है। ई शाही पनीर हाँ। मतलब हम शाही पनीर कब्बो खाए नहीं है। ई शाही पनीर आटा है। अच्छा, तो अचार खावे का बच्चा? हाँ, ना, अचार ए, अचारवा लेके आओ। अचरवे मंगा दे, अचरवे अकेल खा ले, चप्पल जूता सब। ले दे दे कर नतीवा कमाए ले। खटाई खूब नोच नोच खाए। ई अचार है? और नहीं तो का ये? ई ईटा आटा है नाना। अचार आटा है। अरे यार नाना, तू हमका बेवकूफ बनाए देता है एकदम। नहीं, बेवकूफ नहीं, अचार आटे बच्चा। ई सब तोहार खाना वाना देख के हमार पेट एकदम फुल होइ गया, अब खाब ना, देख के हमार फुल होइ गया है। आवा चली गाँव घूम आई अब तोहार। चला ठीक है, गाँव घूम के आवा तब खाना खाए। हाँ, चला, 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 हमार पेट फुल होइ गया खाना वाना देख के। चला, चला। चला। का बताई, साला कुछ खाई नहीं मिलता है, देखी हम कुछ फरा होए। ई ससुर करेला मिलता है, करेले खाए लेवा जाए, कुछ नहीं मिलता है खाए बरे। बड़ा तीखा है। का बताई माई, जिंदगी झंड या, पता नहीं कौने शहर चला आए हैं हम। अरे, पीछे बाबा नहीं। ए, हमार एक मदद कर दा। का मदद करी? हम दुइ तीन रोज से खाना नहीं खाए, अपने नाना के यहाँ आए हैं, कहूँ करेला, कहूँ भिंडी, यही सब खाते ही बड़ा तीत लागत है। बच्ची हमके कुछ खाना वाना दे जा। बच्ची कहा था मेरा झाड़ू? तो का कही तोका? अनु का, मेहरारू का, करेजा का, नेम से बियाह कर लिया। अरे तो ऐसी के बियाह करी यहाँ, यहाँ हमसे एकदम पगले ससुरे मेहरारू लड़कियां मनई सब सारे यहाँ पगले परा हैं। एकरे चक्कर में कहा थी हमसे बियाह कर लिया जानू माल का। हेलो, हाँ मम्मी, अरे हम पता ना कौन शहर चला आए हैं, हमरो कुछ समझ में नहीं आवत बा। यहाँ कोनो आगल पागल लड़की मिल के यहाँ कहा थी हमका जानू डार्लिंग माल मेहरारू बोला। ये भैया दीदी कहे मारत हैं, हमरे बहुत जोर भूख लागी है, पेटी में एकदम चूहे दौड़त हैं, एकदम तड़पत हैं हम, ना कहूँ होटल मिलता है ना कुछ नहीं, अब का करी हम? अच्छा रुक जा मम्मी, ते यहाँ एक आदमी देखात है, ते रोसी मिली तो। ठीक है, ठीक है। अरे रिक्शा पे जब बैठ के गोरिया चलेलू बाजारी में, मन करेला, मन करेला तोहरा के हम भरी नमस्ते भैया, नमस्ते। ई का करता है भैया, काहे मारता है? ये आशीर्वाद आते पागल ही ना के। आशीर्वाद आते? और का, ये आशीर्वाद आ। अरे हम इतना आशीर्वाद ले लेती हैं, परेशान हो कि हम मर जाए यहाँ ऐसे आशीर्वाद लेती है। मुड़वा में चड्डिया तो पहने हैं यार। अरे यार, चड्डिया का हुआ पहनी जात का, मुड़वा पहनी जात, मुड़वा खातिर है ये है। मुड़न चड्डी पहनी जात है यार, कहूँ। और का यार, घामे से कम कम रहू, वो से राहत मिलत है का, घाम लागत ना यार। चला, हम तो सोचे तू सरे घा, कम से कम तू पगले ही मिल्या। ये बतावा पहले, हाँ। तोरे हियाँ कहूँ होटल वोटल बा? इतना भुखान है, हमका कुछ मिली खाए हुए कि नहीं? आहा यार, 5 स्टार होटल है, 7 स्टार होटल है। 5 स्टार में का है कि लइके खाब्या, हाँ। और 7 स्टार में का बाटे, बटोर के खाए के पड़ी। नहीं भैया, बटोरे वाला नहीं, हमको वही 5 स्टार वाले में लिया चला। चला, आवा, चली। चला, चला, चला। चला। चलो भैया, 5 स्टार वाला सस्ता पड़ी ना हमका। 5 स्टार, 7 स्टार दोनों लगभग वही है, लेकिन तनी 5 स्टार वाला सही पड़ी तोका। सही बा। हाँ। चला फिर आवा चली। शायरी सुनाई लेई थी यार। शायरी सुनाई लेता? और का? अपने से बनावा था का शायरी? अपने शायरी बनाई। लेखक है, हाँ। लिखबो करी थी यार। अरे यार, तब तो सुनावा इसकी शायरी, हम बहुत सुनी थी। हाँ। हाँ। बम्बई जाई था। हाँ। पानी बोतल में भरी था। हाँ। और नहरी पे चला जाई थी। तब? और भड़ाक से हग के चला जाई थी। और? बस हग के चला आई थी, अब का? होई गई शायरिया? और का? चला, चला। वह 5 स्टार है का कहा थी ये यार? तो कौन होटल में अरे, चलता है हमका यार? नामी 5 स्टार होटल आटा है, जा हाथ से निकाल के खा, हवा। हाँ। जा ना। ये कौन होटल आता है भैया? ये लैट्रिन में हमका लिया के आया है। भैया, ये तो बता रहे कि हाथ से निकाल निकाल खा। ये का हम लैट्रिन वो निकाल के खावे? अरे यार, ये तो हमरे यहाँ 5 स्टार होटल। नहीं, हलवा, डाडा, रसगुल्ला है, यहाँ पनीर है का, राजभोग है का, ले जाए सान के जब खावे तो मंगो न कहीं। अरे, हाँ यार। अरे यार, अरे यार, खाबे पहले। हम ना जानना। अरे नहीं यार। नहीं, नहीं। तो कई दिन हम ना जानना। गंधा दिया लैट्रिन। ई सरवा खाबो नहीं बाबा, आशीर्वाद दे चला गा। पता ना साला कौन शहर चला आई है, टट्टी गू तो का का खवावत है साले, कुछ खाए के नहीं मिलता है, पेट में भूख लगी है, एकदम हालत खराब हो गया है हमारा। तब भैया के बजा है? कै बजा है? हाँ। 1:30 बजा है भैया, 1:30। ई का होते भैया? ई मोबाइल है भैया। अरे भैया, ई बम है, बम है। अरे बम ना भैया, बम ना हो। अरे बम है भैया, आवाज जा जल्दी। अरे सारे मार दे, मोबाइल बम समझ के। और जल्दी, पूरा गाँव का बात दाई तो आता।